और विधायक जी, नमस्कार। अरे नमस्कार पत्रकार महोदय, का हाल चाल बा? हाँ, हाल चाल ठीक बा। कहाँ चलता है? अरे हम तो चलत ही दौरा पर ही ऐसा ही। हम और चलता ही। चला आवा, आवा, आवा। ठीक है, चला। चला मिल ली। अरे विधायक जी, नमस्कार। अरे नमस्कार, नमस्कार। और ठीक है विधायक जी? हाँ, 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 हाँ। आओ, बैठो। एका रख दे भैया। बैठे, बैठे। सरकार से गुस्सा? नहीं। विधवा पेंसिल, विधवा पेंसिल का नोनी, खेतौनी सब मिलता, तू सरकार से खुश नहीं ना? नहीं भाई, खुश नहीं ना। क्या विधायक जी, चला? हाँ, चला भैया, अब जान गया। का विधायक जी जाता है? हम जान गए, हम जीत लेवे भैया। जब जनता के ई आक्रोश है, तो अब हम जाते हैं, हम सरकार से अर्जी लगाउब कि सरकार जौन है राशन और विधवा पेंशन, वृद्धा पेंशन, कॉलोनी, एके तहत शिक्षा व्यवस्था थोड़ा ध्यान दे और गरीबो लड़का जौने पढ़ लें, वो योग्य होइ जाए, तो के जान राशन के जरूरत न पड़े। हम एका सरकार से जाके विनती करबे। ठीक बा विधायक जी, एका जरूर सरकार तक पहुंचा देंगे। जरूर एका हम पहुंचा आपका जीत निश्चित है एकदम। ठीक भैया, ठीक भैया। ठीक है। जय सिया राम। जय सिया राम विधायक जी। चला हो पत्रकार महोदय।